हो देखा मोरी मैया हो रे बपई रे बपई, केतना चिरई लागत है दादा। हुर, हुर, हुर। अरे हुर्र रे, हुर्र। बाप रे बाप, एतना चिरई लागत है हमार धनवा में, का बताई है। अरे ये ना हमन के देखे जरत हन चिरइयो, हाँ, मार के पूरा हमार बलिया निकोल निकोल खाए जात हन कुछ चिरइया है। देखा दादा, केतना चिरइया भाई को उड़ी न ददई। अरे बाप हो बाप, एनन वैसे हमार कुल खेतवा नाश कर दिया दादा। अब्बे बस पड़ा रही तो नाई कौनो पूछिया, हाँ, और ये सब आटा पेरन तो अक्का बाल नाई छोड़िया है ना, अक्का बाल नाई छोड़िया दादा। ऊपर से लिलगैया दाई डारतिया, और एन्ने तो औरो नाई छोड़त है ना। अरे ये काकी, ये यहाँ आओ तो, ए काकी। अरे काकी, ई ओरियन सुन लियो थोड़ा सा। अरे का भयो काकी, सुना ना देता का? हमार बलिया इतना बुलाए ना तब जाके सुने हुआ है। अरे नाई नाई दुलहिन नाई, का है ना, कनवा से बड़ा कम सुनाई दिया था। अब बेटउआ से कहा था कि चला बेटा हमार कनवा के इलाजवा करवाए दे। हाँ देखा का हो गया बा हमरे कनवा में, आ सुना ना दिया था बहिनी। आ को तेजे बोला था ना तबे सुनाई दिया था, ओकरे पहले हमें सुना ना दिया था भुन्नी भन आवाज। हाँ का भी दुलहिन, का करे बुलाए हुआ बतावा? अरे अम्मा, उहे कहत रहे ना कि देखा ये हमार धनवा होई गया बाटे काटे लायक कि नाई अम्मा, देख के बताओ अम्मा। हुआ नाही नाही बचिया, होई गया बाटे तोहार धान, हाँ, काट डारा। जनबे करत हो, कहूँ बूदी बादर बरस जाई, बादर घेराई बाटे, हाँ, तोहार वैसे नुकसान होई जाई। अरे होई गया बाटे, कहूँ जाम हम ना जाए, बूदी बादर बरसे जो। नाही नाही अम्मा, बिल्कुल सही कहत हो तू। अब बिहाने का भिड़ाई ते मजूर, हाँ, कटाई डारत है पूरा। अच्छा ठीक है अम्मा, अब वो चलत है, काहे कि ना हमें जिनके पापा जाइए ऑफिस में, और ललका दखिनहा से कहिन कि चाय वाय बनाए दे दियो, हाँ, लेकिन पता नहीं उन्हें बनाए हुए कि नहीं बनाए हुए, नहीं तो हमारे जिनके पापा भूखे प्यासे चला जाइए, चाय वाय बिना पिए चला जाइए। हाँ, जाई देखी घर का होत बाटे का नहीं। नहीं दुलहिन, जा जा जा, दई दे, नहीं तो जनबे करत हो, हाँ, काम करत करत भूख लग ही जाता है, और चाय पानी पिए नहीं रहे तो खराई नहीं हो जाई। हाँ अम्मा, बिल्कुल सही कहत हो, जाई जाई दादा, देखी घर का होत बाटे का नहीं। हाँ हाँ ठीक बाटे, जा जा दुलहिन जा। राम जाने कहा थी ललका जिज्जी के मना कहा था नके में जाए चिमटी लगा दी। हाँ, राम जाने कहा थी, ये तो सोए नहीं दिए थे, खर्राटा खर खर करे हैं, हाँ, दाई का। नहीं, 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 हो देखा, हो देखा, हो देखा दादा, दोनों जने पसरी हैं, हाँ, चाहिए क्या खाना क्या बनावत बाटा? उठा था कि ना रे दोनों मिलिया, उठा था कि नहीं? उठ, उठ, उठ। का हमार बड़के जीजी, का करकराता हो? मने हो देखा, हाँ, हो देखा, या इतना बजे बजे तक सोए जात बाटा, हाँ? चाय पी पी इधर उधर गिलास कुल फेंक वेंक के आ सोए जात बाटा, हाँ? अरे कहा बाटे ना, अगर जो हम ना होती ना, तोहरा का ठिकान ना लागत, ठिकान ना लागत तोहरा का, हाँ? का लिख के दे देत हई, लिख के रे, तन्हन के ठिकाना ना लागी, हाँ, हाँ। अरे हम ही बर्दाश्त कर लियत हई, हाँ, नहीं तो का और होत हमरे दर पे ना, लात मार के भगावत, हाँ, लात मार के दादा, लात मार के भगावत। आ चाय बनत रहा रे, चाय बनत रहा, ला देखी चाय कस बनाए, ला पीते चाय। लेके आवत ही बड़की जीजी। आ बड़की जीजी बैठा। चाय लेवे गए हो कि कुआं खोदे गए हो? लावत है बड़की जीजी। देखी कौन में चाय बनत है, देखी स्वाद, हाँ। जैसे घोड़ा के मूत। ई चाय हो? अब पानी कितना डाल दिया रे, हाँ? अरे हम बर्दाश्त कर लिए थे, हम बड़की जीजी बर्दाश्त कर लिए हैं यहाँ, और कहो तो धक्के मार के निकाल दिया था, हाँ। आ कस दूरे रह रे, कस दूरे रह, बर्तन में एकदम लागा बाटा गंदगी, छी छी, जैसा फुहरा के जात, हाँ। अब्बा कम मेहमान दे दे पिया का, तो बेइज्जती ना हो जाए रे फुहरा के जतिया। हाँ? और कहूँ ठिकान ना लागी, ठीक बाटे, जा फिर से बना के लेके आवा, हाँ। बाप रे बाप, हऊ देखा दादा, ई कुल देखा, अरे मोरी मैया, हऊ देखा दादा, हऊ देखा। एक ठो सुअर होत रहा का देखना, हाँ, कुल जानवर से सबसे फुअर जात हुआ थे ना, और वन्ना ना बैठा थे ना, पूछे साफ कह के बैठा थे ना, हई देखा, हई देखा, पूरा गंदगी जन मचाए हो। अरे कत्थुम नहीं हो तारे लोग, कत्थुम, हाँ, तनन तो उहू से बेहतर है, उहू से बेहतर, हाँ। हाँ? पता नहीं कहाँ रहू तारे लोग, राम जाने कहाँ हमरे दर पे को और होता, ठिकाने ना लागत, ताले का ठिकान ना लागत है। अच्छा ये बताओ नींद का दिया होता ना, मने छत पे दाल फहराए रहे, आ दलिया ना उतारे उतारे लोग का, तिनको होचियत नहीं रहा का? मने इतना महंग का दाल, हाँ, पानी बरस के पूरा एकदम भीग गया, हाँ। मने बताओ इनके लोग के, राम जाने कुछ नहीं बोला देवी देवता, कुछ नहीं बोला तारे लोग का, हाँ, हाथ जोड़ा थे कुछ नहीं बोला, हाँ। कहूँ और दूसरे घर में गया हुआ तू ना, राम जाने ठिकाना ना लागत, ठिकाना ना लागत, जा लोग के जैस करतूत बाटे ना, ठिकाना ना लागत है। ये हम सोचत हई, हाँ, ये हम सोचत हई कि तोहर लोग के हमार चिंता नाहीं बाटे, हाँ। अब ये सोचत हई तोहर लोग के माई लोग, हाँ, तोहर लोग के माई लोग तोहर लोग के सिखावत होई मार पीट के, हाँ, लेकिन तोहर लोग के जौन करतूत बाटे ना, बेचारी ओनन कहा करे, थक गए समझात समझात, मारत पीटत, हाँ, तोहर लोग के करतूत से, हाँ, करतूत से तोहर लोग का। अरे तोहर लोग के समझात समझात हमार दिमाग खराब होइ गया बाटा, हाँ? तोहर लोग के अकिल बाट बतावत, हाँ? हमही मूर्ख बनी चल जात है, तोहर लोग के दिमाग दिया दिया के, हाँ? अरे दादी, ए भगवान, उठाइ ले, उठाइ ले, हमें उठाइ ले भगवान, उठाइ ले, हाँ।